बड़की जिज्जी, हम अटवा सान दिहन है। अला रोटिया हम बनाई ली जल्दी से नी, और तू बरिया बनाई ले हाले से नी। अब बूढ़ा गई ही खेते, अब्बे आवत हैं, भुखाने हुइहैं। अरे बहिनी, का करी, बूढ़ा तो हमार जियरा कचुआए रहत ही। अरे दाल, चावल, सब्जी, रोटी बनावत रहन, लाई ही फूल कोहड़ा के तूल के दई गई ही, अब गोभी दई गई ही, कहिन नेका बरिया बनाए डारो। बताओ का का बनाई, का ना बनाई, अतना हमार जियरा कचान है कि काउ कही। अरे बूढ़ा रोजे कल कल बल बल हियरत ही। अभी काल सोएढ़ा बनायन है, आज लाई ही कोहड़ा फूल दई गई ही, अब गोभी दई गई ही कि एका बरिया बनाए डारो। काव बनाई और काव ना बनाई, हमार जियरा कचाए जात है। और यही चूल्हा पहिया बनावे के पड़त है, बुढ़ंची नहीं कही, नाई कहती गैस भराई देई। और चूल्हा पर अतना गर्मी लागत है, चूल्हा फूकत फूकत सारा मेकअप खराब हो जात है। अतना महंगा महंगा मेकअप लेके आओ, चूल्हा के आगे बैठ के खाना बनाओ, सब मेकअप हमार बेकार हो जात है। अब हमार मरसेधू खेते से नहीं आवत हैं, तब हमें बोले लागत हैं, कहत हैं कि तू कौन में मेकअप करती हो, अच्छी नाई लागत हो, सुंदर नाई लागत हो, पसीना से हरदम भीगी रहत हो। अब बताओ, जब चूल्हा के आगे खाना बनैबे, ई त मेकअप सब बहि नाई जाई? और हमरे मरसेधू कहे मतलब है कि हमेशा मेकअप किहा रहो, खूब सुंदर लागो। लेकिन हमार बूढ़ा कहाँ करे दिए थी, कहन गैस भराए दे अम्मा, गैस खत्म होइ गवा है, भराए दे, चूल्हा खाना ना बनाए पैबे। तब हमार बूढ़ा कहती, कंडा है, लकड़ी है, तो कौनो जरूरी है गैस पर खाना बनावे का? यहाँ चूल्हा बनाओ, चूल्हा बनवावत ही हमार बूढ़ा। हमार तो जियरा कचाई गवा। अरे गैस नाई रहा हमरे, तो हम अपने गए नैहरे से नहीं गैस लेके आने, हमार बप्पा गैस दिहिन खरीद के, अब भराए नाई पावत ही सभे, वही चूल्हा खाना बनवावत ही हमसे। अरे बड़की जिज्जी, हमार सबके तो सजाई है। अभी इतना गर्मी लागत है कि मुहा वहा सब एकदम से बरई लागत है गर्मी से, नहीं घमवा में बैठा हो अचिया किनरवा। लेकिन बूढ़ा नाई सोचत ही, बूढ़ा के तो खाली नीक नीक खाए के चाही, रोज बरिया फुलौरी उन्हें चाही बना बनावल। अरे करे के परे तब जान परे। अरे बूढ़ा के जन बिटिया हुआँ आई रही, चार रोज रही तवन चार पन कई डारे न, तना गत किहा रहा है। रोज कहाँ ई बनाओ, बनाओ, सोरहो पकवान, दुपहरिया में जाए, कहूँ कोहड़ा फूल तूर लावे कि बरिया बनाओ, कहूँ घुइया के पाता तूर लावे, कहूँ कुछ तूर लावे कि एका सोढ़ा बनाओ, कहूँ बरिया बनाओ, कहूँ पकौड़ी बनाओ, कहूँ मैगी बनाओ, कहूँ मैक्रोनी बनाओ। हमार तो जियरा कचाई गवा। ऐसन नखड़ा किहन बड़की जिज्जी कि वे भागिन गई, हमरे वसरिया रहा खाना बनावे गई हैं। और नखड़ा बांध लिहन, हम कहेन हमरे बखार चढ़ा है बहुत कस के, हम खाना ना बनाए पैबे। अब बूढ़ा गई अपने बिटिया से कहिन कि बहिनी तई दुई रोज चूल्हा थाम लियो, खाना बनाए लो, लड़की के तबीयत खराब है। वही एक टाइम बनाइन संझा के टाइम, सुबेरे बैग उठाए लिन, भाग गई अपने घरे। कहिन बहिनी हम जाए हन घरे, हम ना रह पैबे इनके घरे। अब भगाए दिहन, तब वही लगा ताव लिहन, तब फिर से बनावे लगन। हमार जीव कचुआए डारत ही, ए महतारी बिटियो मिल गए। अरे बूढ़ा कहूँ कम ही परेशान करे खत्ती, अपने बिटियो बुला लेती, दोनों जनी परेशान करत ही हमें सबका। जान परत है कि खरीद के लेके आई ही, हमार सबके बाप बेच दिहिन ही। ई नाई सोचती कि हमार सबके, उनके सबके लड़के बिकान है। हमार सबके बाप उनके सबके लड़कन का खरीदिया है, अतना दाम दहेज दे के, हम सब बिक के नाई आन है। मम्मी, खाना होई गए, ला खाई, भूख लाग है। अरे बहिनी, अभी नाई बना है खनवा, अभी ये कोहड़ा फूल धरा है, गोभी रखा है, जाइथन बरिया बनावे, अभी चौरठा पीसे के परा है, जैसे चौरठा पीस लाइब तब बरिया बनैबे, तब खायो बहिनी। का करी, दाल चावल सब्जी होई गवा है, और तोहार चाची रोटी बनावे जात ही, दाल चावल सब्जी रोटी बनाए धई दी, तब बरिया बनाई। ये जौन तोहार आजी ही, कचुआए रहत ही, बरिया बनाओ, बरिया बनाओ, रोजे बरिया इन्हें नीक लागत है, कल कल बल बल बहुत नीक लागत है इन्हें। अरे मम्मी, बरिया तो हमहू बहुत नीक लागत है, कोहड़ा फुलवा के बरिया बहुत नीक लागत है, हमहू कहिया। तब हम दुआरा बैठे थे, जल्दी जल्दी बरिया बनाई के हमें दियो। आजी आवत ही खेते से नी, बाबा आवत है खाए, सबे कहत रही कि चलो जल्दी खाना होइगा, खावा जाए। अरे ललका बहिनी, जल्दी जल्दी तनी रोटिया सेक लियो, हाली से नी बनाए लियो, नहीं बूढ़ा आवत होइहैं, अब्बे हमार सबके बहुत नरक करिहैं, जो कहूँ बरिया ना बना देखिहैं तो। अब्बे बहुते बोलिहैं हम्मे सबका। जल्दी से नी तउआ धइ के रोटिया बनाए लियो, सब्जिया होई गवा है। और रोटिया हाली से नी बनाओ तो लेख हम चरोठवा पीस के लाइत हन, तब बरिया बनावा जाए। ठीक है बड़की दीदी, हम जाइत है रोटिया बनावे। अटवा सान धैन है, रोटिया बनावे जाइत है, सब्जिया देखो होई गवा, तो उतार दे, लाओ रोटिया हाली से नी बनाई दी। मोटकी, ए मोटकी, अरे खाना होई गई रे, लाओ खाई, भूख लाग है। आई गए इनहू, इनहू ही बीच में कचुआवे आई गए। अभी बूढ़ा कम रही कचुआवे, कहीं इनहू कचुआवे का आई गए। ई का रे, तोरे कुल के भी खाना नाई भवा है? मारे भूख के पेट में चूहा कूदत है, ता सबके भी खाना नाई बना है। कौन मेर तोरे सबे खाना बनावत है? 11 बज गए, धान काट के हम खेते में से आई गए, अम्मा बप्पा आवत है खेते में से, और तोहार सबके अभी बरिया नाई बना है, आए चूल्हा पकड़े बैठी हो सभे। अरे, जितना जल्दी कहे में आसान रहत है, उतना जल्दी करे में आसान नाहीं रहत है। कहि देबो हाली से नी तो उतना जल्दी होइ जाई? सब चीज करे के तो परत है कि हाली से नी होइ जात है। तोहार महतारी गैस तो भरावत नहीं कि चटा चटा धरा करी हुअन करे। चूल्हा पे बनावे परत है, तो कौनो घड़ी बरत है, कौनो घड़ी बरते नहीं है, धुआं है, फूका करो, फूका करो, सारा मेकअप खराब होइ जात है हमार सबके। अरे तो अम्मा सनी कहि दो गैसवा भराए दे, काहे नहीं भरावत ही गैसवा? अतना गर्मी लागत है, चूल्हा पे यहाँ कहाँ खाना बन पाई हाली सनी? अरे तो अपने महतारी से नहीं कहते हो ना कि गैसवा भराए दे? हम सब कही दे तो हमें सबका तो घुघुआत ही हुए, नाय गैस भरावत ही, खाली चटर पटर चाही रोजे खाए पिए कहिया, कहूँ बरिया, कहूँ समोसा, कहूँ चाउमीन, कहूँ बर्गर, कुछ ना कुछ उन्हें बनाए बनाए दिएबे करो खाए पिए कहिया। अब गैसवा भरइहैं, कहती हमरे कंडा लकड़ी अधिकार है तो का करबो गैस? अरे अम्मो बतिया ठीक हो कहत ही, जब हमरे चार पाँच ठो भैंस ही कंडा रहत है और कुल मारे कुल बगिया पेड़ पल्लव लाग है, लकड़ी रहत है, तो लकड़ी कंडा इफरात तो हइये है। सही अम्मो बतिया सही कहत ही। और खैर अम्मा पुराने जमाना के मनई हुए, तो लकड़ी कंडा से खाना बनाए ही तो वह मैं जानत ही, तो सहूलत इस कह देव कि अम्मा हो गैसवा भराई दियो, कहूँ विदेह से विदेह बनाई लिया करी, और का। अब तो झगड़ा करके कहबो तो अम्मा हमार ना बनइहैं। अब हमरे तो उतना हिम्मत ना है कि अपने अम्मा से नहीं हम जाए के मेहरारू बात कही कि गैस भरा दे, हमार मेहरुआ खाना बनाई, हम तो ना कही पइबे। तब काउ खाना खाती आए हो, चिल्लात हो? जब बनकाए दे पे, जब देबे, चिल्लात का करे हो? अरे हम का करे चिल्लाइत हन, हम तो जाइत हन होटले पे यहाँ चाय समोसा खाए अइबे। अब्बे अम्मा आई हैं तो बताइए हमें का, हम तो भागे जाइत हन ठंडा से नहीं। जाओ, जाओ, तू चाय समोसा खाए आओ, आज तोहार अम्मा कुछ बोली ना, तो आज उन्हों के बताई दे, झोटा पकड़ निहुराई देब आज उन्हें, चाहे जौन हो जाए। अरे मोटकनौ, हमरे अम्मा कहे जब कहूँ गलत शब्द कहबो, तो तुहां चूल्हा में तोहार मुड़िया खोस दियब, एका जाने लिहो। हम बहुत तोहार बर्दाश्त करेन, हमारे अम्मा कुछ कहेउ ना, हमें भले कुछ कहि दियो, हमरे अम्मा कहबो तो हमें बर्दाश्त नाई है, एका जाने लिहो। हम 1 मिनट में तुहें खत्म कइ दे, फूक दे अभी चूल्हा में, जर जाबो, सोझे मुड़ा खोस देबे। अरे झिनकू बप्पा, हम तो मजाक करे हैं, तू तो सीरियस समझ लियो। कोई अपने सास का मारत है? अपने सास के हैं देवता घतन मानित हन, हम का करे मारब अपने सास के हैं? खाली तो तुसे मजाक करत हैं कि देखी तू का कहत हो। तब हमहू मजाक करत रहे मोटका, एका जान लिहो, अगर तोहार बतिया मजाक है तो हमरो बतिया मजाक है, अगर तोहार सीरियस आगे निकरी तो हमरो पक्का है कि सीरियस आगे निकर जाई। चली भैया, कहूँ देखी होटल वोटल पे यहाँ चाय समोसा खाई, पेट में तनी दम होए, अपन बनावे दोपहर भर, हम का करी, हम का करे बोले ही जावे। अरे मोटकी दुल्हनिया रे, अरे ले आ रे खाई, भूख लाग है, जल्दी लाओ, हाथ गोड़ धोए के हमहू बैठी हन खाए कत्ती, बुढ़ऊ बैठा है, लाओ हाली खाई। अरे ललका बहिनी, बूढ़ा आई गई, अब्बे देखो का का दशा करत ही हमार सबके। हाय रे हमार बाप, ई तोरा कुल मिला के अभी खाना नाई भवा रे? 11:30 बज गए, खेते में से हम सब धान काट के लौट आएन, और तोरे कुल मिला हियाँ घरा का करत रही रे, खाना अभी नाई बनाए पाई हो? अरे बूढ़ा नहीं के, इतना जल्दी खाना कवन मेर बन जात है? अभी दाल बनाएन है, चावल बनाएन है, अब सब्जी हुअत है, वो ललका आटा सानी ही, रोटी बनावे जात ही। अब जाइत हन चौरठा पीसे बरिया बनावे, का करी? दुई जनी मिलके अकेले का का करी? एक जनी का तो सेवरी परा है, वो तो निकलते ही नहीं घर में से, अभी 6 महीने भवे नहीं केने उनके लड़का, तब हमें दुई जनी का का करी? और चार ठो गाय भैंस रखे, उन्हों कुल का देखे के पड़त है, कहूँ सानी छोड़े जाओ, कहूँ पानी छोड़े जाओ, कहूँ चलौना चलावे जाओ, कहूँ गोबर बहावे जाओ, तब कुल वही में टाइम लागत है। सब कमवा हम ही सबका न्योधिया रहत हो, कहाँ चले जाए? एक तो चूल्हा पे यहाँ खाना बनवावत हो, गैस तो भरावत नहीं बूढ़ा नहीं के, खाली तुहें नीक नीक खाए के चाही बस। मोटकना घावलारा वो नहीं के, तोहरे नैहरे केतना तू रही सब बिटिया हुओ, तू चूल्हा खाना नहीं बनावत रही, अपने नैहरे ही आई हो, बड़ी कला देखावत ही हो, गैस वालो नहीं के। जब हमरे लकड़ी कंडा है तो कौनो जरूरी है कि गैस पर खाना बनाओ? चूल्हा नहीं खाना बनाए जात है? ई हम बुढ़ाई गए, चार चार लड़का पैदा किहन, हम नहीं चूल्हा खाना बनाएन, गैस तो हम कबो आँखी नहीं देखेन, हम सब नहीं जियान लड़कन बालन कहिया नहीं खेती पाती करेन। तोहरे सबके कथा नाई कि खाली घर ही बनाए खाए ली बैठी रही। घरहू बनाए खवाए धन पस कई के, और हुआं खेते दोहा जहा जात रहे मजूर साथे। मजूर साथे भर दिन भर काटत बीनत रहन, बैठावत रहन, सब काम करत रहन खेते के। फिर आवत रहन, धन पस खवावत पियावत रहन, माजत धोवत रहन, फिर बनावत रहन, चार ठो चौवा चंगर राखे रहन। तोहरे कथा नाई कि हम एक पे एक बैठी रहत रहन। अरे बूढ़ा, तोहरे पहिले अटतई नाई रहा, खाही के नाई अटत रहा, तो मेकअपवा कहाँ से करबो? जब उ जमानवे नाई रहा, अटबे न करी, खाए के नाटी, जकरे मेकअप कहाँ से होई? अटत काहे नाई रहा मोटकनो, कहूँ भीख मांगत खात रहन? हमहू दाल चावल सब्जी रोटी बनाई खात रहन, बरिया पकौड़ी खात रहन। ई नाई कि हम हमेशा ब्यूटी पार्लर, हर महीने में चार बाजी ब्यूटी पार्लर जात रहन। जौन पैसा आप कमात है मर्दवे, उ मेहरुए ब्यूटी पार्लर में खतम करत ही सब। तीसरे दिन उन्हें ब्यूटी पार्लर चाही। सुबेरहिन 8 बजे हम फूल तूर लेके आने, कोहड़ा के दइ दिहन है, गोभी लाए दइ दिहन है कि बरिया बनाए डारो, सभे दाल चावल सब्जी रोटी बरिया बनाए डारो। अब ये सभे अबहीं बैठी चूल्हा किनारे, जनी आटा लिहा बैठी हैं, जनी चूल्हा बैठी बारत ही। इनका सबके अबहीं कुछू नाई हवा, ना चौरठा पेसी न कुछू। यही मना कहत है कि दोनों जन का झोंटा पकड़ उखाड़ डारी हम। अरे बूढ़ा, कहूँ कोई मशीन लगाए है कि हाली हाली कैली, हाथ गोड़ लगाई दे चूल्हा में। जब चूल्हा बरी तब्बे तो खाना होई, इतना जल्दी कौन मेर होइ जाई? जब गैस तोहरे नाई भराए कटत है, तो तू और का करबो? खाली लड़े जानत ही और तुहे नीक नीक चटर पटर चाही। कलिया सोढ़ा बना रहा, तो आज कौनो जरूरी है कि बरिया बनाए? 4 रोज बाद बनाओ तू बरिया। अरे जुल्फाहा नहीं का, तहार जुल्फिया पकड़ उखाड़ डारब। सामानवा हम लाई के दीत है, तो तुहे बनावत भारी परत है। खाबो ना एक थरिया थरिया भर के, सबसे ढेर तोहन दू जनी खात हो। अब आही बरिया बरिया निहारत हो। हम खाने घर के वाले हुई, खाए पिए हैं तो खाबे पीबे ऐसे, रहीसे घर के हुई। तोहरे से का खतम नाई कि दलिद्दरे घर के हुई, कुछ देखबे नाई के ना की का जानी। जब हमरे सबे दलिद्दरे घर के हुई महतारी, तब का करे बियाह लेके आई रहा? अमीरे घर के बिटिया बियाह लौटी, तुहे बनाई बनाई खवावत। ई जो इतना बोलत ही, अमीरे घर के लौटी ना, तो झोंटा पकड़ तार निहुराई दिए, जेकर जाने लिहो तू। हम सब तहार बहुत बर्दाश्त करी थन, कुछ नाई बोले थन, गरीबे घर के बिटिया हुई यही से नी। बुढ़ंचौ नहीं के जौन हमें सबसे चूल्हा खाना बनवावत हिउ, अमीरे घर के बिटिया लौटी तो चूल्हा खाना तोहार बनाई दियत, उठाई के बहाई देत, खोद खाद के चूल्हा जात वैसी, गैस पे है लौटी तो बनाई दियत नहीं, चूल्हा खाना बनाई दियत नहीं। और जौन 70 पकवान बताए रहती बनाए के हैं, 16 पकवान कहबो, एका बनाओ, का बनाओ, बनाई दियत नहीं कोई। लेकिन हमें सभे गरीबे घर के बिटिया हुई, यही से नहीं सिरम मूता थी तू। हे आजी हे, आज खाना नाई भा, हम स्कूलियो नाई गए हैं। मम्मी खाना नाई दीन तो कहाँ जाए स्कूलिया? ई का रे पिंकी, ते आज स्कूल नाई गई सी? काहे नाई गई सी स्कूल? आजी हो, खाना नाई भा तब हम का करी? हमार मम्मी से खाना मांगे तो कहीं अभी खाना नाई भवा, जाओ दुआरा बैठो। तो हम दुआरा बैठे रहन, अब 11:30 बज गए तो का स्कूल जाए? अब छुट्टी होए वाला है, हमें खाना नाई मिले तो हम पढ़े का जावे? का हुआ अम्मा बोलत ही सतना? जब तू गैस नाई कहत हू भराई दिए, चूल्हा कुल से खाना बनवावत हू, जानत हू कि आजकल के मेहरारू चूल्हा खाना बनावे के राजी नाई ही, तब तू का झूठे लड़त हू? जब कुल का तैयार होई 12-1 बजे भर तब दिया है, अब झूठे तो लड़त ही आई हू। अच्छा, तू मेहरारू गुलाम हो, आए? आए गए मेहरारू ताबेदारी करे। तू बहुत मेहरारू का ताबेदारी करत हवाए। अरे नाही महतारी, मेहरारू ताबेदारी नाई करी थन। मुगुल कब्बे से नाई लड़त ही, कहत ही कि चूल्हा पे खाना नाई बनाए पाई थन। तब महतारी हो, अब जुग जमाना खतम होई गवा चूल्हा चक्की बनावे वाला। अब गैस सचर गवा, तो अब गैसवा भराए दियो। अरे आधा तिहा चूल्हा बनाए लिहे हैं, आधा तिहा गैस पर बनाए लिहे हैं, का करबो? आपन कौनी मेरे पेटवा तो भरे के परी। अब नहीं कुल ऐसे 12-1 बजे बनाए बनाए दिया है, मारे भूख के पेट में चूल्हा कूदत रहा। गैन है, समोसा खाएन है, चार समोसा खाएन है, दुई गिलास चाय पियन है, तनिक पेट में तीहा आवा है। अब ही मेर के हुई महतारी, हमहू खाना वाना मिली टाइम से नी। ऐसा नहीं ना बनवारी भैया, सभे चूल्हा धैले वाला बांट लियो और सभे अपन अपन कमाओ खाओ, हमार अलग कर दियो। अब हमहू बूढ़ा ऊ हन, दोनों जने अपन बनाए खाए ले, कोनो टाइम बनाए खाओ, कोनो टाइम भौरी लगाए खाए लेबे। लेकिन तोहरे सबके हमार बसर नाई है। अब तुम मेहरारू के होई गए गुलाम, अब हम बसर नाई तो हमार बांट के ऐलान करो। अरे अम्मा, तू ई का कहत हिउ? मने अबे तो कहाँ से नहीं हमें से कपूर लागी? हम कहूँ कमाई जाई था नहीं, खेते पाते में तोहरे सबके खरीद खाई था, और जब बांट लेबो, खेतवा लई लेबो, हमें कुछ देबे नहीं करबो, तो हम कहाँ से नहीं कमाब खाब? हाँ, हाँ, हमार बांट दे। झिनकू बप्पा हो, कह दे बूढ़ा हमार बांट दे, हमार ऐलान कर दिया था, हमार घर खेत ऐलान कर दिए, और हम कह के खाई लेबे। मोटकनौ नहीं कहे, तोहे घरा खेतवा कहाँ दे देबे? ना एक्को बिस्सा खेत देबे, ना एक्को कोठरी घर देबे। जाओ सबे अपन कमाओ खाओ, जब हम मर जाबे तो हमरे आयो लिहो। जब हमें कोई कह के देबो ना तो हम कोई का हिस्सा देबो, एक्को दाना कोई हिस्सा देबो ना। अरे बूढ़ा, हिस्सा काहे नहीं देबो? अपने लड़कवा के है कहूँ से पकड़ लेके आई रहा, का हिस्सा नहीं देबो? जुल्फाहा नहीं के ज्यादा बोलेउ ना, आज ही से तुहे सबका घर खेतवा दे दे, जाओ बेच बेच नैहरे दे उठाए उठाए आए। एक्को दाना कोई ना देबे, हम बनाए खाई लेबे, जे हमार सेवा करी तेका हम कुल दे देबे।